का बताई, एक्कौ नौकर मिलत नाहीं है। नौकर मिल जाते न तो का ठे रख ले दुकान पे, कुछ आराम मिलत हमहू का। देखा तही कतौ का ठे नौकर मिल जाए तो रख लेबै, थोड़ा दुकान के मेंटेनेंस बहुत बढ़िया काम हो जाए। देखा तही देखात नाहीं है कोई नौकर। देखा तही। का हो, का हेरत है? नौकरी हेरत है सेठ। का हो, ए नौकर, हियाँ आवा, हियाँ आवा, नौकरी त हमरे लगे बा, आवा, आवा, हम नौकरी देत है, नौकर बड़े परेशान है यार, आवा तू। ठीक है सेठ, आवत ही। आई गया हो? सेठ। खुश रहा, खुश रहा। और बतावा? सब ठीक है सेठ। पढ़े लिखे हा? 12 पढ़े बाटी, 10वाँ फेल बाटी। 12 पढ़े हा, 10वाँ फेल बाटी। नौकरी कइ लेबे? एकदम सेठ, नौकरी वोकरी करे में एकदम माहिर बाटी। माहिर है? हाँ सेठ। अकेला ही है? नाहीं, अकेल नाहीं, हमारे के छोटको भाइयो अरे, बोलाइ ले तो मजा आ जात, तब तो हमार बिजनेस बढ़ जात और। हाँ, बोला लेत ही ने। हाँ, बोला ले, बोला ले, बुलावा। हेलो, का तई छोटे, आ जा तू। अच्छा, हाँ, आवा, सेठ खियाँ आवा। आवत हाँ। नमस्ते सेठ। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बाटा भले? एकदम, एकदम भले। पढ़े लिखे हा? पढ़े का बताए, 10 तक ले पढ़े, लेकिन फेल है 10वीं। अच्छा, नौकरी कइ लेबे ना? हाँ, नौकरी काहे ना कइ लेब, तू चाहो जौन दे देबे, उहो कइ लेब। अच्छा, ठीक है। एक काम है। हाँ, हाँ ना। एक शर्त है हमार। बोला। 1 किलो जलेबी देब। हाँ। दुनू जने लइ जाए, मेला में बेच लेहा। ठीक है सेठ। जेकर ज्यादा होए, वही के नौकरी रखब। आ जेकर कम निकरे, तो ओका मार के भगाई देब। ठीक है सेठ, मंजूर है, मंजूर है। हाँ, मंजूर है। हाँ। अच्छा, रह जा, फिर हम जलेबी लेके आवत ही, और ओकरे बाद देत ही तोका। ठीक है सेठ। दुनू जने बेचा। ठीक है। रुका, हम जलेबी लेके आवत ही, तोका देब, तब लेके जाया तब तू। ठीक है सेठ। हाँ। जा। कहो भैया, सेठ चला गया ना, अबे तक आउबे नहीं करेन। हाँ, ले। हाँ। हाँ, हाँ, ला, दुनू जने लइ जा, एका बेचा, हाँ। जेकर ज्यादा होए, हुक नौकरी रखब। ठीक है, ठीक है? ठीक है। हाँ, जा, मेला लगा है आमापुर में, हूँ बेची आया। ठीक है, चल बे भाइयों। जा। चला। ले जलेबी, ले जलेबी, ताजा ताजा, गरमा गरम। आज भैया, आज ताजा ताजा जलेबी एकदम। चाची, 10 रुपये पौवा है जलेबी। दादी का बताए, 20 रुपये किलो है। ले यो चाची, दे दी तोका। दा, हम तो दे दी। हाँ, जा लेके जा। जा, जा, जा। हाँ, बस, बस, बस। आज भैया, आज ताजा ताजा माल है एकदम। ले गरमा गरम, गरमा गरम। खाबा दुबई के है, दुबई के। खाबा तू याद करबे भैया, आज, आज। चुप बे। ले जलेबी, ले जलेबी, दुबई के माल सस्ते में, ले जलेबी, ले, ले, ताजी ताजी, गरमा गरमा। का भैया, माल कुल खतम है, तोहार कैसे ना खतम भवा अबे तक ले? कुल कुरई देहा, एमन कहा था कैसे खतम भवा? हम कहाँ कुरई है? ले गरमा गरम जलेबी, आवा, आवा। आज भैया, आज, आज। ले जलेबी, ले जलेबी। भैया, हमार कुल बिचाई गवा बा। कुल हमरे के हम कुरई देता है, बिचाए ना। अच्छा, अपन पैसो देखावा, कितना बा देखी। यार, हम पढ़े लिखे ना है, अब का बताई कितना है। अच्छा, देखी। आहा, ई तो 10 के नोट है यार। तोसी ज्यादा त हमहिन कमान है, एक आधा हम रख लेई, ओकरे बाद जब ओका बेचबे तबे 20 के नोट होए, तबे सेठ के देबे। हाँ यार, तू बात तो सही कहत है एकदम। हाँ, ओका बेचा। आज भैया, आज ये एक काम करा भैया, हाँ। वह छोटकन लड़कियन आवत हाँ, हाँ, हाँ। ओधने चला दाई के, हाँ। चली सेठ खिए जौन बोलियो लिए चला देख ले होए। हाँ, चला। अब चला। जल्दी ले लिया। चला ये। भैया, कहा था ई? कहा थे भैया? बोला। लड़कियन कौनो देखाता ही ना यहाँ। पैसा केका देई? हाँ? तेको बताई हम। अब ओका हम का जानी? कहते भैया, सेठ है। सेठ के काउ कहबे तू? हाँ? काउ कहबे सेठ के? हमार गोड़ को। काउ कहबे बतावा? ये कहब कि गरीब एक मिल गए रहन, उन्हन के पूरे जलेबी बांट दीन। ना? वो खूब, खूब। चल, अठी, अठी बाहर जी क्या? कहीं सब नहीं? फेंका जी नहीं, धई दे इसे। हाँ, घर, घर, घर। घर, घर। घर, घर। घर, घर। का को खा, खा, तू खा ले बाबा, आपको खाए। अन्ना खा, खा। का? का? का बताई, दुनू नौकरवन के जलेबी दीन बेचे दे रे, तो उन्हन एक्कौ लौट के आए नहीं। क्या आवे जब देखी का हिसाब किताब लइके आवत ही। का हो, आ गया? पलागी सेठ। खुश रहा, खुश रहा। ई बतावा। हाँ सेठ। बेच आवत गया? बेचे तौ सेठ, एकदम नंबर वन के धंधा भई बे सेठ। अरे बहुत बढ़िया। के केतना बेचे हा, लावा पैसा दे जा। आ सेठ, अब उहे पैसे की बात करत हा तू। तब ए तू ले आओ पैसा दे हो। हाँ बेच त ले, लेकिन सेठ तोका हम काउ बताई, मेहरारू दुई तीन ठे रहिन है। हाँ। जेन रोवई ओई लागिन गोड़ ओड़ पकड़ लेनी खातिर कुल ओधन खियाए दे हम। चला लावा पैसा दे जा, लावा। लावा, तू आपन हिसाब दे, तू आपन हिसाब दे, देखी के केतना बेचे बा। एक बात बताई सेठ। हाँ, बतावा। दरअसल बात दू ठे भिखारी जात रहन, हमार गोड़ पर हमार नाश कर दिया, तू पैसवा दे, हमका तो बताई। तू मारे नाश कर दिया, कुल लावा, कुछ तो बेचे है, ना लावा पैसवा दे। सेठ, हम तो कुछ बेचे नहीं, लेकिन हमार भाइयो एक्कौ ना बेचे, कुल खियाए दे दूसरे के। कुल खियाई दे? हाँ, कुल खियाई दे। अच्छा, ले जावा, तू दे पैसवा दे। ले सेठ, 180 रुपया है। अरे हाँ, हाँ, बहुत, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया काम। हाँ, ढेर पैसा कमाए। शाबाश, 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 शाबाश। तू कुछ ना बेचा ना, भाग जा, भाग जा यहाँ से, भागा, भागा, भागा। सेठ, भाग, ना, ना, भागा, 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 भागा तू ऐसे, भागा यहाँ से, भागा यहाँ से। बहुत बढ़िया काम कर, शाबाश, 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 शाबाश। एक काम करा, हाँ, सेठ। आज से तुहार नौकरी पक्की। हाँ, सेठ। हाँ, तुहार नौकरी पक्की होइ गई, हम जात ही बनारस। बनारस? हाँ, हम जात ही बनारस, लइ आउ माल। अच्छा, अच्छा। तू बिजनेस रख कि हमार बढ़ जाए और आगे। हाँ, तो हम इधर ये थामे रहब। जे केहू आए, हाँ। सामान धरा बा, केहू के देहा जिन, चाहे केहू केतनो खास हो। ठीक है, सेठ। केहू के सामान देहा जिन। ठीक है। ठीक है? केहू के सामान ना दे। हाँ, केहू के सामान देहा जिन, चाहे केतनो खास हो। हम जाते ही बनारस, हाँ? ठीक है, ठीक है, जा। चला, सेठ त गएन बनारस, आ हम्मै कहि के गा हैं कि नौकर केहू के सामान देहा जिन, चाहे उ खास होए, चाहे उ रिश्तेदार होए, चाहे उ पड़ोसी होए, चाहे उ नाय, केहू के देहा जिन। आ हम सामान देब ना केहू के, बिना उनके आए हम सामान देब ना। चला तही इंतजार करे। का बताई सेठ चला गा हैं जिम्मेदारी हमरे ऊपर छोड़ के, दुनिया के बउआल होई के बाटे, का बताई अब। का हो, तू के यहाँ? अरे, अब हमरे सेठ गा हैं बनारस, हम उनका नौकर रही। अच्छा, नौकरी लाग है के? हाँ, ही लाग है नौकरिया। हम सेठ के बहुत खास आदमी है, बहुत खास आदमी, हमका लालटेन दे दिया। अब केतना खास आदमी हो, लालटेन मिले न, कहाँ से ओकर नीचे झर के बा, मन तेल छुआ था, बाती ये त मन बुतिया से बार बार फूंकबे, तबहु ना आए बरात। अरे, बहुत खास आदमी है, बहुत खास आदमी, हमका लालटेन दे बस। अब केतना खास आदमी यहाँ सेठ हमरे मना करे यहाँ, हम दई न पाउब। तू हमका दा, टूट गया हो तबहु दो हमका। ओमन झर के अब नीचे को, ओमन तेल चुअत, शीशा फूट के बा। हमका तबहु दो। ओकर निशान पलेटवा यह बस। हाँ, तबहु दो हमका। अब इतना जिद करता भैया, देबै, लेकिन एक शर्त देब। यह भी देख, तू उनकर बहुत खास आदमी है हमरे सेठ के। त उनका जौन है कि हम बहुत मानित, काहे से हमें नौकरी धरे बाटेन। पहली बात। अब तू आई यहाँ खास आदमी बन के उनकर, त हम तोका लालटेन दई देत ही। ठीक है, दे दे। अबे तक यार अउबे नाहीं करन यार नौकर। अबे तक यार नौकर अउबे नाहीं करन यार, काव करता है? आ गइल। ले भैया, इहे है, ला लइ जा। ठीक है, जाता है। हाँ, ठीक है। बतावा सरवा के, चला गवा सेठ का आदमी बताई के, आ पैसवा ना देहेस। चला जा, इधर सेठ के खासा ही आदमी रहन है। चला दूसर ग्राहक इंतजार करी बैठ के। सेठ आवत होइहें लागत। चली देखी तो नौकरवा काव केहेस, काव नाय केहेस। पलागी सेठ। खुश रहा, खुश रहा। काव बेचा, काव नाय बेचा, काव केहा? का बताई सेठ, अब तोहार खास आदमी आए रहन लालटेन। अरे कुल खास ही हमारे हैं, तोका कहे रहे सामान जिन बेचा। का बताई सेठ, ओकर झर गे रहन, मट्टी के तेल चुअत रहन, तू कहा जिन देहा, लेकिन उ आए खास आदमी हो तोहार लइके चला गया। कुल हमार खास ही यहाँ। अच्छा, एक काम करा, हम जात ही फेर बनारस। हाँ सेठ। अब की केहू केतनो खास आए, एक्कौ सामान देहा जिन। ठीक है सेठ। एक्कौ सामान केहू देहा जिन। ठीक है। अगर देबे तोका नौकरी से निकाल दे। हाँ, ठीक है सेठ। नौकरी से निकाल दे, पक्का है। अरे हम जात है आए। अरे सेठ, हाँ, ठीक है। हम जात है, एक्कौ सामान बेचा जिन। हाँ, ठीक है सेठ। कह दिया सेठ नाहीं बाटे। ठीक है। बतावल हाल, सेठ तो एकदम गरमाइ गया है कि सामान बेचब तब की निकार देइहैं नौकरी से। बतावल हाल, सेठ के एकदम माथा खराब होइ चुका है। आराम करे के समय होत है अब। तू के हो भैया? भैया का बताई, हम सेठ के नौकर ही। तोहार कब से एंट्री होई है? हमार एंट्री एक हफ्ता पहले से भा है। अच्छा, हम सेठ के बहुत खास आदमी है, हमका रजाई चाहता है। सेठ केतना खास आदमी है, कुछ मिले ना। अरे हमका रजाई चाहता है यार। रजाई सुआ ओकर निकर के बा। यार हमका काम है। रजाई के धागा निकर के बा। यार काम है, हमका ओढ़ाई गया है। रजाई के रुई निकर के। यार रजाइये काम बा। रजाइये जर के। रजाइये चाही यार। रजाइये नाहीं ने। बहुत सेठ खास आदमी अरे है। कहत ही यार, रजाइये नाहीं, ओकर धागा जर गया, ई जर गया, ओकर कपड़ा जर गया, ओकर रुई जर गया, और का लेबे? दे दे यार रजाइये, सेठ बहुत खास आदमी है। कहत ही यार, रजाइये एकदम जर गया, एकदम घुन के बाटइ। दे दे यार भैया, काम है। फिर से उहइ बात करे, कहत ही रजाइये एकदम सड़ के बा, घुन के बाटे, ओकर धागा जर के बाटे, सब कुछ होइ के बा ओकर। तब अब दे दे हमका यार। अब तू खास आदमी यहाँ सेठ के, त अब हम तोका दइन देत ही, इतना रट लगावत हा। हाँ, ले जाओ यार। ले। ठीक है, जय राम। जय राम। अब ले, सेठ के एकदम खास आदमी है, आ रजइयो लइके चला गा, आ पैसवो नाहीं देहे सरवा। चला, दूसर जुगाड़ देखी फिर। का बताई यार, एकदम से हम परेशान होइ गया ही। सेठ कहाँ गए हो? अब भैया सेठ गा हैं बनारस। अब बतावा कौनो काम होई तो, काहे से उनका नौकर हम ही। हम नौता दे आई है, शादी कार्ड भाई, बिटी शादी है। अरे यार, रजइया ही जर के बाटइ, ओकर पूरा रुइया ही हेराई गई बाटइ, उ गंधात बाटइ। अरे यार, नौता दे आई ही। उहे तो मऊ बताते, रजइया ही ना आई ना, एकदम से सड़ी गए, घुनी गए, ओकर धागवा ही निकल गए। नौता दे आई हुए पनीर, पूरी, खस्ता। उहे तो हमहू कहत ही, ओकर पूरा रुइया एकदम जर गए, ओकर पूरा घुन लग गए बाटे, ओमन पूरा सड़ के एकदम गंधात बा। अरे यार, फिर वही बात करता है, हम आई नौता कार्ड दे। अरे यार, उहे बतावत ही, पूरा घुन के बाटे, सड़ के बाटे। नौता कार्ड दे, पूरी, सब्जी, पनीर ये बने आया। नौता कार्ड लाई लेना। अब बार बार तोहका हम समझावत ही, सेठ के खास आदमी यहाँ तू, हम ई कहत ही कि रजइये नाई ने यार, सड़ के गंधात बा, ओमन घुन लग बा। अरे नौता कार्ड दे आई यार। तो फिर उहे बात करता, कहत ही ना रजइये एकदम घुन के बाटे, सड़ के बाटे। कार्ड दे यार, हम जात है, नौता जिन ला ला। चला ठीक है, जा तू। चल। बार बार हमहू कहत ही रजाई सड़ के घुन के, लेकिन हमार बात केहू मनता ही नहीं आई है। चला जौन हो देखा जाए। आहो नौकर, का बेचा, का नाहीं बेचा? का लागी सेठ? खुश रहा, खुश रहा। और बतावा? एकदम सब बढ़िया है। तो का बेचा समनवा? आ सेठ का बताई, वही लालटेन बेचे रहे जौन झरी रही, लेकिन सरवा पैसवा ही ना देस, खास आदमी बता के चला गए रहन। तब का भा और आगे? अब आगे का बताई, वह रजइये बेचे तोहार सड़ाकी, उहू सार खास आदमी बता के पैसवा ना देस। अरे मारे नाश कर दिया। फिर आगे का भा? आ सेठ, उहे एक मिले आ रहन कारड लइके नेवता। अरे बाप रे, नेवता कारड लइके आ रहा। हाँ, उहो सार चला गवा, कहत रहन ई बनवाए है अनिल पनीर, उहो सार चला गवा लइके, काहे से हम ना आउब अब। दे तोरी मारे राजू, सब सामानवो नाश कर दिया, खाए के जुगाड़ आ दिया, दे तोरी की। खाए के जुगाड़ आ दिया, उहो मारे गंवाए दिया, दे तेरी नौकरी की ऐसी तैसी में। कहो बतावा, तना सामान मारे फ्री में गवाए दे, नेवता खाए जुगाड़ आए दे, उहो मारे खत्म कर दे, तेरी नौकरी की, नौकरी करे।